चली भंगेड़ी खियाँ चंदो मांग ली होलिये के, मिलिए कि नहीं? भंगेड़ी बाटे हो? चली बलावत ही, देखी बाहरिये नहन गुरगुरु के लगा। का भंगेड़ी यार, तोहन के हेरत रहे, तोरे घरे घरे सब कान एरिया बाटेन। का करे हमें हेरत रहे? यार चंदा ली ले एक बार। का करे हो? के चंदा? होली के यार, और केथा के? परसली तो दे रहे हैं होली के चंदा। परसली भंगी ना खा रहा है। अबकी ज्यादा व्यवस्था बा। अच्छा, कितना चाहिए चंदवा? जौन हो, 1000-500 दे। 1000-500 में बस नाहीं ने, 100-200 में बतावा। अच्छा, जौन हो दे पहले उतना, तहे लिखी, हम 500 चढ़ा देते, बाकी जौन बचे दे दे हैं। ले, खाली यहाँ 10 रुपये रहा, वो जाता है भांग खाए, तो बच्चा पकड़ा। हमेशा भांगत खात हो, तहे नाम भंगेड़ी रखे ही है बा। जाता है, हम चढ़ा देते ही, बाकी 490 रुपये दे दे। होली के बाद ले ले। होली के बाद का करे देबे, अबे ना दे पावते हैं ना, 2 दिन पहले दे, होली के बाद जिन दे, का करे होली के बाद? हम देब ना बे, होली के बाद ले, पहले ना बताओ। ट्रैक्टर के बकाया ना, नहीं जौन होली के बाद देबे। देखा, हम तहां 500 रुपये चढ़ा दे, बाकी होली के बाद 2-3 हजार रुपया पे दे दे। उससे हमें ना खा ले जाते हैं। का करब तोका लइ जाए के? वैसे यार दारू पी के किडनी खराब कर लिया, बेचाऊ लागना है। अबे किडनी सही भी है। चला ठीक बा। अच्छा ही बतावा। हाँ बतावा। होली के चंदवा गाँव और के पास गए ले कि हमरे पास सब पहुँच गया? यहाँ सोचे रहे तुहिन शुरुआत करी चंदवा के। कितना खाते? असल में बतिये ऐसे है कि सब यार चंदो आराम से दे देते, पैसो देम तुहिन किस किस करत है। चला ठीक बा, तोका होली के बाद हम पैसो दे देब, होली से पहले तो दे दे पाऊ हम। अरे ओका होली के बाद देहा, जौन बाकी चंदो में लागत ओका दे देहा। हाँ, ओका तो हम दे देब कल पर। चला ठीक बा, तब आओ चल जा, चंदो मंगवा लिया सतवा। अबे हम ना चल सकते, तो हमें गोबर फेंके बा ना। या का 2-4 किलोमीटर दूर फेंके जाते हैं? नाही यार, वहीं फेंक का होते हैं, चल ना। हाँ, फेंका बाद में फेंक उठे, पहले चल चंदा मंगा ले साथे। ठीक बा। हाँ। चला। चल जाओ। क्यों बा हो? क्यों बाटे हो यार, चंदा चाहे होली के। यार, क्यों देखात ना है? तोका एक बात पता नाहीं ने? का हो? वही गाँव में एक समय के बात है, 500 साल पहले होली मनाई जात रहा। अचानक सब भांग खा के मर गए, सब मर गए। और तब से उ गाँव खंडहर हो गया, गाँव को रहत नाहीं, उ गाँव भूतिए गाँव है। क्या यार मजाक करते हैं, चलो यार, क्यों बुलाओ, फिर से बुलाओ, क्यों आओ? बात ना है, समझ बाटे? नहीं। गाँव बता दे, भूतिए गाँव है, हमारा भूत है, वो तो पता नहीं है। अरे क्या मजाक करते हैं? अरे यार, ई सही में रहन का यार, बहुत, अरे यार, हमका पता नहीं आ रही है, हमको भागे के पड़े। भाग भैया, भाग।